ली भइया, अपन बागी बिरवा देखे, काफी दिन होइगा नाहीं गएन है, देखी हरा भरा है। अरे, ई तो रस्ता लगाए है हो कौनो भइया। यह रस्ता, यह रस्ता, यह रस्ता। अरे, आज हिये रुकित है हम, लुकाए के देखित है कि कौन आवत है, रस्ता लगावत है रोज रोज। देखा जाए तनी। अरे यार, जंगलवा दे निकर चली हम, और का कही, यहाँ से जाबे तो बड़ा देर लागी और शॉर्टकट रास्ता पकड़ ली। अरे रुको, रुको, कहाँ भइया? के हो भइया? अरे, ई हमार खेत होय। अच्छा, अच्छा, तोहार खेत हो? हाँ। अरे, तो बड़ा बढ़िया हरियाली है, बड़ा मेहनत करो, बड़ा भर्ती लगाए हैं भइया। तई जात कहाँ हो? ए भइया, जाइत है, एक ठो नेवता बाँटे है। तई रस्ता होय? अच्छा, तोहे नहीं बिलगात है, रस्ता ना हो तो होय, काल देखत नहीं हो। तई चारों रस्ता यानी तुहिन बनायो है। अरे, बड़ा बेवकूफ है, चूतिया है। का बेवकूफ हन? अरे, हम कहूँ रोज आई जाइत है। अब आज तो हम्मे मिले हो। अरे, तो आज मिल गया तो हम इन चार रस्ता लगाएन हो। लगायो तो है नहीं हो। ए, ज्यादा टर पटर करिहो तो जानत हो। का हो बताओ? ए, ले है, और ले है, और ले है, और ले है। अरे, अक्का परा है, जाओ कहूँ जा रहे, आइ गयो हमरे। हमार नाम जानत हो का है? का नाम है बताओ? ए, हमार नाम लल्लनवा है, मैं ठोक बहाए देबो। रुके रहो, अब एके निपटारा प्रधाने करी। चलो प्रधान चल, निपटारा कर। चलो। चल, चल प्रधान लगे, चल। चलो। बावन रस्ता लगवाए हैं खेते में। चलो, चलो। अब कहाँ भागत कहाँ है? चल, भागत नहीं है। चलो। तो इतना हम डरपोक नहीं है। चलो। बावन रस्ता लगवाए हैं। तो चलो। यादव जी, का हाल चाल है? अरे प्रधान जी, बस वही कमवा है, आधार उधार नाई बना। हाँ। हाँ, कुछ राशन पानी हमें मिले के चाही, नाई मिलत है। तब तो हमार कुछ मदद करो कुछ। अरे बिल्कुल मदद करब। अरे हाँ, तोरे ठिरका उनका है। कोटा वोटा निरस्त कराए देब। हाँ, ठीक है। अरे तुम तो हमारे प्रिय हो। हाँ प्रधान जी, हम तो आपके प्रिय होई। लेकिन पुराना कानून हमने बदल दिया। चल, चल। अच्छा। हाँ, हाँ, अब नया कानून बनावा है। हाँ। हाँ। चल। हाँ, चलो। हाँ, बड़की दीदी बनो। चलो, कहो। प्रधान जी, ये हमरे खेते में रस्तो लगाइन, ते हमें तमाचो मारत हैं। हाँ? हाँ। जय राम प्रधान जी। जय राम, जय राम। का बोले रहे भैया? अरे भाई, बारी बिरवा किहा रहन। हाँ। और चार चार रस्ता लगाइन ही। चार चार? हाँ। अरे ये देखो। प्रधान जी, पहले हमार बतिया तो सुनिहो। हाँ, बताओ का बात है? हमरे एक्के दिन गए चार रस्ता होइगा। अरे हाँ, ये तो बात सही कहा था, एक्के रोज जाए इनका तो समझाए नाई माने। हाँ। तो इनके एक कटपटा धाय से धरे। मिले तो तू हुआ है हमारे। हाँ। हाँ, तो मिले तो। एक रोज। हमारे यहाँ का निर्णय करो, फैसला करो। काहे मारे तो? काहे मारे हो? अरे, तब ये जबरदस्ती झगड़ा करत रहे। अरे, हम कानून बनाए हन। अरे, तब कानूनवा पेश ये करो। खबरा मारे तो 10 रुपया दिए। हाँ? नवा कानून बनाए हैं। हाँ, हाँ। हाँ। एक थपरा? मारे तो 10 रुपया दिए। हाँ। हाँ। और जब रुपया ना हो तो? रुपया ना हो तब लाठी खाओ, और का करिहो? अच्छा। और का? है, है। हाँ, नहीं, नहीं, मिली तो है, मिली। मिल जाई। हमारा कानून है, मिली देख पड़ी। तो 10 दियो, 10 इनका दियो। तो यहका काहे मारे रे? यहका? यहका काहे मारे? तब तुहिन तो नवा कानूनवा बनाए हो। तब कि एक थप्पड़ मारिहो तो 10 रुपया। हाँ। तो हमरा पास जब खुदरवे नाहीं है, देखो 20 के नोट होए। हाँ। तो या इनका देइ थे, ले भैया। तो ले, नवा कानून के मजा मार खवा दियो। ले, 10 इनका दे दे, 10 इनका। और राम राम प्रधान जी, जाइत है, अपन नवा कानून लिया। जाओ, कानून हमारा है। अबे का प्रधान है? फिर आ जाइए इनके राज में, जाओ, हम लोग लो, अपन रख लो, आओ। हाँ। जाओ। अरे, हमरे पिए कहिहन एक मिला आवा, तीन मिला रहे, एक मिला आवा, बस एक झापड़ मार दी। अब बस भाग गा, ऐसे के दोनों मिला इनहू भाग गए। आय, छिकन के बप्पा। हाँ, हाँ, यो हमार पिए रहा, वहाँ का आवा, बस एक झापड़ मार दी, तीन अबहीं मिला तक रहे। अकेले बड़बड़ात रहे हो? हाँ। अरे हम चाह लेके आयन, कहे हाँ। पाँच छह मिला है तो देखेन कि दुइ तीन जने हैं। ना है। वहाँ का मार दी एक झापड़, बस वो भाग गया, ते के दुइ इनहू भाग गया। ये मनो हमार कानून गलत है का? आय। ये मनो हमार कानून गलत है? का बनावस कानून, कुछ बनाए हो? हम एक थपरा मारे, तेकरे ऊपर 10 रुपया लगाए रहन। तो एक थपरा 10 रुपया? हाँ। अरे तोहार दिमाग फिर जौन है अकड़ी गा दादा मनो। आज का बना रहे हो आज? आज प्रधान बना रहे हो? अब प्रधान बना रहन तो उन्हें तो हमरे बगलिए हमार पिए खड़े रहा, वो का एक थपरा मारी, ऊ भाग गा, तेके दुई इनहू भाग गया, हमारी कानून ये मने दुई जने कस का लेके आए हैं, वो वहर सब भैंस भैंस आवत ही, वहर जाओ, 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 देखो। अरे ये प्रधान आज बने रहे बाप, तू लोग आ रहो प्रधान लगे? भैया। अरे भैया, जाओ, या इनका देख के भैया कहत हैं, तू इहो झगड़वा करत रहे हो? जाओ, तू लोग अपन अपन काम करो, जाओ। वैसे हाथ लाओ छिकनी के बप्पा।